अच्छा, ई सोचा मामा, हम सीढ़ी हटाए लीन ही, अगर तू हुआँ पर से गिरे खाले और निपुर गया तो हमार जिंदगी न सुधरे? अरे सीढ़ी लगाओ तो और बताए तो का भाई। अरे यार, हम कहत ही तोहरे केम से 1 फुट लीनी, तू हमरे केम से 3 फुट लइ लिहा बस। आज देव, हमरे मामा के 1000 रुपया लइ लिहा, 3 साल होइ गए, दइन ना पाया, चला हा 3 फुट। अरे वाह, खेते मा आए के बाद तो जौन हमार एकदम जियरा खुश होइ जात धान देखे के बाद। अब की हमरे मामा के धान एक नंबर के है, इस तरह धान पूरे गाँव में केहू के नाहीं ने। अरे हाँ यार, अब तो हमका कमाए जाए के जरूरत ही नाहीं ने। हमरे मामा के धान तैयार होए, इतना मस्त धान है, कम से कम अब की 20-25 रुपये किलो में बिचाए। रातों रात मामा हमरे सोवत रहिहैं, मशीन बुलाए कटाए के रातों रात सफा करवाए दे, पूरा धनवै बेची डाउब हम। दिमाग तगड़ा है, काम होइ जाए तो मजा आइ जाए। का बाटे, बेच लेबे तू? अरे मामा, बेचे उचे के बात ना करत ही यार, तू तो पता ना कैसे बाटे। हम कहत ही मामा, आपे धनवा देखा, अब की बहुत मस्त बचा है ना, नहीं हर दाईं देखा पाती कीड़ा खाई जात रहन, लटाई जात रही। अरे त हम कहत ही बेचे का कहता, धनवा बेच लेबे, एको तोला मेहनत करे थे, एको घंटा आए के। एक ताई कही तोका कानी में दवाई डाल लेवा करा। दवाई डाल लेवा करा। बेचे के ना कहत ही, बचा है एका कहत ही। सब अब बदलत है। बदलत नहीं सब। कहते मामा, हाँ। अब की धनवा एकदम मस्त तैयार भा, है कि नहीं? हाँ, एकदम मस्त तैयार है, बड़ी मेहनत करे है, तबे तो देखत है डमपिलार धान एकदम। और का मामा, देखत ना रहा, पाइप बिछाई, बटोरी, धान बेहन छीटे रहे हैं अब की हम। हाँ, और का? हाँ। अगर भाई बकरे कराए जाबे तो भाई मिले, जौना खाना गांजा रहे तोरी खातिर। परेशान ना भाई हो। ना करबे तो अटक के मरा आपे जा, खा कमा। हम तो ये कहते परेशान ना हो मामा, तोहका इतना मस्त सदमा देब, मतलब इतना मस्त सरप्राइज देब तोहका। अच्छा। खुश होइ जाबे, धनवा तैयार तो होइ जाए नहीं। खुश होइ जाबे, चला ठीक है, उ तो करबे तबो देखा जाए, ना तो जानता है का? कुछ गड़बड़ बा। का गड़बड़ बा हो? तोहरे दिल में। हमरे दिल में कुछ ना गड़बड़ बा, हमार दिल इहो कहे मामा सोवत रहिहैं तो इहो बतिया सुने हम। ए मामा, तू पता धनवा ना। कटाए के बेच लेब हम। नहीं यार, बे। मैं कहा था मारा बेग रहा पट बही। तू यार लड़के बुद्धि हुए मामा, तहार हमका ना समझ में आवत। बतावत हाँ, 1.5 बोरी डाई अपने, मतलब कुल मिला के अपने कमाई के डाए है। बोले झूठ, हमसे बोल दे झूठ। 5 बोरा यूरिया डाए है, बतावत हा 1.5 बोरा जौना डाले ही। यूरिया डाल दे, पगलऊ रह जाए ये कोई, जड़िया से गल ये सब। 5 आटे डाले रहे, 5 बोरा। 5 डारे रहे। गोबर 5 आटे उ। अच्छा, ना जान पाए, गलती होइ गई। गलती होइ गई। आ सुना। का बा? पे चला, चला, ओका सीढ़ी लगाए दे, जौन छते के पानी निकाल दे। अरे अकेल लाई कैले होता यार। अकेल होए? अच्छा, चलत ही यार। भाई गोदा। फालतुए गरमा। चला। चलत ही, चला। आ ये टिटिहरी। हे मामा, रुकबे यार, तू तो भागा। रुकबे। हम तो कहत ही। हाँ। ना हो जा यार, सीढ़िया लगा के जौन पनिया खोल दे के, का चली हम यार। अच्छा, मतलब जौन कहावत कहे हैं। का? मेहनत न लागे, मोटकवा सौरवा हमरा आटे। अरे यार। पागल हम ओका अकेल कइ लेबे? यार, हम तो कहत ही जा, हम देखे सोग्गा हड़ाई दी, धनवा में बहुत सोग्गा लागत है। अबहीं मुर्गा बनाओ फिर। अरे मामा, तो ठीक है ना, जाते ना, बनौते ना, संझो के टाइम ये खाए पहुँच जाब ना हम। अबहीं जात ही, जा जाए। हमका गोदा ना हेरे पड़े। काहे के मामा? मुर्गा बनवे के ना कहती, मुर्गा बनाए के मारब अबहीं तोहका हम। अच्छा, फिर मरते ना का, सब मनई कहबे करत हैं, भैनिक जे मारत बुढ़ाई जाए, हाथ काँपबे करत, तुहू, तोहरो हाथ काँपे फिर। ज्यादा कबरपन जिन करा, चुप्पे चला, चला। चला, अच्छा। इतना तेज घाम लागत है। रुका मामा, बुढ़ाई दाएं तुहू एकदम मस्त छटियाता। रुका, तोहका भाई हम सबक सिखाई थी। आजे सोचबे कौने भैंस पाला पड़ा है माँ। अबे लौंडे, सीढ़ी हटा ले, गिर जाए कि ना? अच्छा ही बताओ मामा, तोहरे गिरे से हमार जिंदगी सुधरत है, एमे गलत बात का हुआ है? ई बता लौंडे, हमरे रहते हुए जिंदगी सुधरे कि गिरे से? अच्छा ही बताओ मामा, बोलेरो लोन पे है ना? हाँ। घरो लोन पे है? हाँ, और का? सब बात छोड़ा, और तो और जौन भैंसिया है, उहो लोन पे है। हाँ, रहे ना, उहो अपने निया। अच्छा, और तो और मामा, तोहार जौन 1 करोड़ के जीवन बीमवा है, उहो पूर करे वाला है ना? हाँ बे, उहो पूर होए वाला है, काहे इतना पूछा देता है? अच्छा, ई सोचा मामा, हम सीढ़ी हटाए लीन ही, अगर तू हुआँ पर से गिरे खाले और निपुर गया तो हमार जिंदगी ना सुधरे? अरे सीढ़ी लगा तो आज बताई तो का भाई। लगावत है सीढ़ी, ढेर गरमाया ना मामा, बता देते, घाम वैसे लागत लागत खोपड़ी गरम। पहले जल्दी। उतरी तो बताई भाई तोहका जो नाते। खाए खाए गए हम मोटाए। कब मारा बाज को रास्ता ढील हो जाए। रुका तो बताई। ई सब कावा बोलत हा तू? का बोलत ही? हम कहत इहे सब सहूर तो का? यार मामा तू सोचा, मतलब हमरे दिमाग से सोचा, अपने दिमाग से नहीं, हमरे दिमाग से सोचा। हाँ बोला। यार 1 करोड़ रुपये थोड़ के होत है? नाही तो। तब अगर होत है। हमका मिल जाए। हाँ। और बोलेरो के लोनवो माफ हो जाए। अच्छा। घरों के लोनवा माफ हो जाए। हाँ। भैंसियों के लोनवा माफ हो जाए तोहरे। अच्छा, हमरे मरे से? अरे यार, सब तोहरे नाम है तो जौन आटे माफ ना होए? मतलब हमरे गिरे सब माफ हो जाए? मारी मन घाता खींच में गलवा तोहरे भाई हम। यार मामा, इतना फायदा सोचे पर मारा तू पसीना में बोर देहा सब हमरे। चुप्पे चला हियाँ से। चल तो सीढ़िया ले ले हो, चली। हाँ, ले ले सीढ़िया, चला। अरे ले बे सीढ़िया ना, फिर भाई मारब तोका हम। तू ले, 1 करोड़ के मारे घाटा लगवा दे हमें। रहबे पगले सब दिन, एकदम पगले रहबे। फटाफट निशान लगाए रहो गुरु। चला। और आगे। कार्तिक प्रधान जी। का हो? वो कहती है हमारे देवलिया ये आए। ये कहती है तनी से बढ़ाई दी। काहे बिना? अरे जोन कम पड़ता है थोड़ से। बढ़ा लो, लेकिन भाई प्रधानी हमार देखे रहो। अरे हम वोटवा देब, टेंशन जिन ले। बढ़ा लो, बढ़ा लो। हियाँ का लगावत हो? अरे, अगुआ लगाओ 90। नापा वहीं तब तो रख के। हाँ, ठीक है। का भैया? का प्रधान जी, का होता है? भैया, चकरोट। चकरोट का मतलब, चकरोट का नपत है का ई? हाँ, खड़ंजा बिछे है कि ना? अच्छा। चलो, लगाया हुआ? हाँ, और आगे लावा। फटाफट लगाओ, खटाखट ईंटा बिछवावे के है। ईंटवा, ईंटवा फोन कर दे, प्रधान आवे। अरे ईंटवा यार, भट्ठा प गाड़ी लटके खड़ी है। कहाँ बटोरत जाता है यार? और हेमुर से लगावा, हेमुर से। अच्छा, हुआं से? अरे पटरियो तो रहे आधा मीटर। हाँ, हाँ, हाँ। ट्रैक्टर वाले जो नाटे मारत हैं, कायदे से नहीं जोते, तोड़ ताड़ के धर दे हैं ऐसे। जितने सहेजे रहे आराम से जोती हैं, और जने यहाँ बहने उनका खेते में जिन देखाई कहा, बड़ा बड़ा कवर खाइन के यहाँ बस जो नाटे। त मामा, आदमी का, अरे का फलाम दे? अब जल्दी जल्दी खड़ा हुआ। का भा? गजब हो गया यार। अरे बतउबे का भा? तू तो लूट गया, बर्बाद हो गया, सत्यानाश हो गया सब तो है। अरे कहाँ से कैसे बताओ बे? अरे जल्दी चलबे, घर दिखाई हम तोका, जौन पुरना घर रहन ना। हाँ। अरे राम रे, गजब हो गया, चला जल्दी। आओ देखी तो। प्रधान जी, नाप जोख हो गया है, का जल्दी जल्दी ईंटा बिछवावा। ये भी ना अगले महीने हमार शादी है। नहीं तो मेहरारू 1 किलोमीटर पहले से उतारत सही न रही। अरे टेंशन न ले यार, कल से काम चालू हो जाए। हाँ, ये भी ना जरूरी है, नात माता ये ढेर। ये प्रधानी कब होता है? खड़ंजा बिछे भैया। खड़ंजा बिछे? पहले बताओ कहाँ तक नापे आई? या हियाँ तक नापा है। हियाँ तक का? आए तो यार, आए प्रधान है, हुआं बनैले, हुआं तक बनैले पूरा। अबे हुआं तक पास ना आए बा। जब तो कहते प्रधान, हाँ। ना हो तो हमरे मामा के लइया कमरवा में बिछवाए दे खड़ंजवा पूरा। देखा, ओकरे बरे एप्लीकेशन दे के पड़े तो बिछे। सुना, हाईवे निकलवाए दे ऐसे सीधा। अरे हाईवे ना पास हो पाए यार, गाँव कौन हाईवे पास होए? हम कहत ही अपने में नहीं बना सकता है। अरे अपने में बनवावे कह दिया। अरे यार, हम कहत ही तोहरे केम से 1 फुट लीने, तू हमरे केम से 3 फुट ले ले बस। 3 फुट दे चला, हम जानता ही कहाँ से देबे तू 3 फुट। कहाँ से देब? कहाँ से देब? हमरे मामा के 1000 रुपया ले ले, 3 साल हो गए, दाइन ना पाया, चला 3 फुट। ए, 1000 ओकर बाद छोड़ दे, समझा? उ जौन होई, होई है। कैसे होई गया? बड़का चना है, उ बने, राजा भदरी है यहाँ हियाँ। तो ले हाँ यार, द पौबन भा बतावता है, जमीन ले तू अबे। पहले हमर सुना। रोड बैठवा। ए, हमर सुना। हाँ, बताओ प्रधान जी। पैसा कौड़ी के बात आपन बाद में करे। हाँ। ई खड़ंजा बिछाता है, बिछे। हम तो कहते प्रधान जी। हाँ। ई जौन 1 फुट बढ़ाए है ना, एक एक कम कह दे, इनके कम ले ले 1 फुट आए। अरे अरे मोड़ है भैया, मोड़ है की। हाँ, तो अपने कम बढ़वाए ले, मोड़ है तो बिया तो पड़ा है, हमरे घर में के गुना पड़ा भाई है। अपनों में ले, हम साफ बतावत है, एक जान ले है। एकदम दत के है हमरो के में। अरे तो हमरे में काहे पढ़ावा भाई इतना तू? उतना जाए, वो मोड़ के वजह से जाए, वहाँ बॉर्डर रहे बस। प्रधान जी, इनके जबरदस्ती ना बने दे, बता देती साफ बात। काहे ना बने देबे? ना बने दे भाई। बने। ना बने भाई। का करबा तू, आए? कुछ करब ना, आधी दीवाल ये छाँट डाउब। तू छाँट डारब। वह तोड़ के बनाया, बस साफ बात यह है। ना बने, बॉर्डर है कि जाए, जाए ही छिन। प्रधान बोलबे यार, बॉर्डर जाए ना। का बोली, गचर गचर करे तो वहाँ इतना देरी से। यार प्रधान भैया, इसने हो यार, बात नहीं। समझे कि नहीं? हट जा, कर फालतू ना। अरे रुक जा यार, लड़ाई झगड़ा ना हो यार, अटक ना है बाहर। फोड़ जाओ बेटे, जन बता देता है। छोड़, बता, छोड़। का छोड़, प्रधान के कौनो इज्जत है कि ना है? ए? अरे छोड़बा यार। छोड़, रुक, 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 रुक। आवा। हमार रहा यार, हमार बतिया तो मनबे यार पहले। आवा, आवा, बनवाई तो का हम। कहाँ पर आओ?